तो तब मोबाइलिया में बाझी रहत है, उ चयवा पी ले सराय जाई। हमरा दोनों मिली कब कइ पी के रख दिया है आना। अरे नाही बहिनी, अरे जवन जुलुआवा चलत बाय मोबाइलिया पइहाँ, वहीं देखत रहे ना। अरे उनका झुकवन के बिटिया डाया है, देखो नाच गाय के रे। का जीजी, कहाँ डाया है नुआ? अब देखा नाहीं है बहिनी, जवन नियर मटक छटक के डाया है। अरे इनका भतारी काटवा कहूँ बियाह न तई हुआ इनका, जानत नाहीं है उ तू। अरे नीक खानदान मिल जाए तो कहूँ बियाह न हुई, अब ललाने हुई दजरी पुते तक कई लिए हैं। या जिज्जी सही कहत हई हो, बिन्नै ने हमार लड़कवा देखत रहा, त हम कहन कि अरे का बोलत है, का देखत है भैया, त कहिन अम्मा हो झुकवन के बिटिया हुआ डाया है नाच गाय के गाना आते मोबाइलिया पइहाँ। जिज्जी तू से बताई त बा जिज्जी हम देखेन हमार कान खड़ा होई गवा। हैं, त बहिनी, वो त देखा, देखा, तनी पर हम देखे बहिनी, हमार रुआवा खड़ा होई गवा है कि मारो गाँव घर के बेटियाँ हुई, एमे नाचत हैं, त सबका त नकुना काटत है बहिनी। कहा जिज्जी, तू का समझे है अपने यहाँ पे कहीं है? तू बड़की नेताइन बने है का गाँव भर में है? ई कौन सुखवन के मेहरारू बोलत है का हो? हाँ, हाँ, सुखवन के मेहरारू बोलत हईन, खड़ी हईन तोरा मोड़वा पइहाँ यहाँ देनी। आवा बहिनी, कहाँ रही हुआ? आओ चाय पी लिया हो, याद रखा बाय भाई, फरचा बा छुया ना आई है चावा हम। आग लगे जरा जा तोरा चाय पइहाँ, पानी पइहाँ, हैया परी जाए नहीं कहे। अब ये बतावा बहिनी, कब हम तोरा खेतवा में अपन भैंसिया ले गए हैं चरावे हो आए? अरे मैया जीजी रे, अब का होई त आइगा भतारी काटी लड़ाई हुआ। अब देख ले बहिनी, अब गाड़ी उखड़ी बात ना खोदा जाने, और जवन होइगा तवन होइगा, ना त जानत हो जो हमरा रिस लाग जाई बहिनी, कतू अंट संट निकल जाई मुंह से, तब वही होई कि मोटका बेकार है ना। नाही जिज्जी, अब तो मुंह से निकाल दियो मैं, तू अपने अखिया से हम्मे देखे रहे खेतवा में भैंसिया कुदावत ये, गलत कही त कहो। अब देख ले बहिनी, देख ले बहिनी, ये आया है घर चढ़ी बाजे। अरे वही सब का देखी है, अरे उन्हीं लोग या जिंदगी भर लूकी लगाया है इन जानियो, इन्हर का उधर करे है इन। हमें तो एकदम से विश्वास बा कि इन्हर कुल भतारी काटिन कहीं नहीं है आए के रे। एक बात सुन ले बहिनी, सुखवन के मेहरारू बताया दीत है, हाँ, जब हमारा लोग के कहिया झूठ फुरा लगाइबो, तो जानत नहीं है वो, हम उस बन्नी बड़ा पतुहा नहीं हुई। नहीं तो हमारी का करबो? अरे हम सुनेन ना है, हम सुनेन जब सल्लाहवा आयु रहा, करी रहा, बैठ बैठ कटोरा भर भर चाय पीउ रहा, तब भाई हम जानी गन ना है कि आया है लुकिए लगावे, जानी? इन्हें कह दिया खाओ, मने बिगहा भर हमारे डांठ चराई लिया है इन्हें। अरे का कहा जात बाय, गेहूं बिगहा भर बुआवा रहा, का चराई लिया है। धान जब होत तब चराइन लिया त हईन, आइन बा नीक बने वाला हन लेके आया हईन। अरे हमसे कहिन ललकापुर बहा कहिन जाओ, जवन करे को तो ललकापुर बहा कई लियो, ये ना आता हो। एक बार बता दी, जब ज्यादा करबे तो 100 नंबर तुरंत नहीं बुलाई देबे हम, हाँ। अरे तब यार का करबे करबो? अरे मर्दा खत्ती 100 नंबर बनाओ, लड़का खत्ती 100 नंबर बनाओ, हम खत्ती गाँव गली खत्ती 100 नंबर बनाओ। और जिंदगी में कुछ कर पाया है? एक तो पतवार रही लात मार चली गई है, तो यही करनिया पाई है। अब लियो ले जीजी, अरे अबहीं तक गाँव गली झगड़ा होत रहा, अब तोरे घर पर चढ़ी आया है, ये कोनो उतीरा हुए? अरे जैसे अपना कूची जाता है चारों टाइम या ना, वैसे सबका समझे है। अब वह हम कूची नहीं कहता, हम खिया दियन घरा से नहीं, तार का मुड़ पिरात है। अब ले हाल देखो जीजी, आही रे मरी मैया घर चढ़ी आया है इन बाजे, ऊपर से ले पूता पतोह ताना मारत है, रे भवानी पड़े जाए, आग लागे जरे जाए। चली जा सुखन मेहरारू, चली जा अभियान से, नहीं हमार देहिया जरत बाय, बता देत है, हाँ। चार मनई बीच में हमारी इज्जत ले लिया है यो। ना जाई बेरा जमन करे को त हमार कइले भतारी काटी नहीं कई। जे हमारे जीजी, अब हाल ले देखो दादा, मुँहे गरियावत है, जीजी तुहे कुछ कई ना पते। अरे जीजी राम दे बताई बच्चा, हम्मे कहे होती ना, तो यही झटवा उखाड़ उखाड़ मारी निकर रंडव के अरे हम। और जीजी बिनाए ना आई गई जीजी तो, तेरा मोटापा परे चिर्री हमार जीजी। ए भवानी परे चाहे हुआ। अहि रे मोरी जीजी, ओए रे बहिनी सुखवन मेहरारू से मरी जाबा मोटकी हथिया गिरी है दादाई। ओए रे बहिनी, ओ बड़े कानू, कहाँ आया हुआ? हाँ रे मोरी मैया रे दादा, मोरी मारी मरौछा होई गवा खेतवनी खातिर या खताई बनी बिलाई गया है नी ना कोनी। मोर मेहरारू ना पर कलंक है इन दोनों मिली। नहीं, ये हमें सुखान मेहरारू समझे हैं नहीं, ये हमें कमजोर समझे हैं भतारी काटने के। मन न कुरमा फोड़ा रे मटका के रे इनके हथिया के रे हम। ना तो हमें फरबा, लिहो तो, लिहो तो चटनी चाटे भरे के रे। अरे भवानी परे जाए बहिनी भागा हुआ। अरे बहिनी इनका गुलटा मिली, जांगर फफान बा बताई काटो बहिनी। बहिनी। अरे मार डरती ना पे हमरा दुनो मिली के यहाँ। दुइ हड्डी लिया वहीं दबान परी, अब तक केहू किनारे ना जात हमरे दुनो मिली के। अरे, अरे दादा। अरे या जीजी, अरे जिंदगिया भर वही झाड़ा फिरबो खटिया पइहाँ, गोड़ हाथ टूट जाई तब बताया दीत है ददई। मार सिखोन मेहररुआ मार भदा भद मार ये हई तू है। आ हैया पै जा जीजी, मारा खाओ तू दुई मिली मरा मिटो दादा, हमें काहे मारे लाग हयू? अरे हो बड़कनू, अरे मार मारा जा भाई का भाई, आवा दादा देखा जल्दी से नी मारे, मारी पीटी करे हैं दोनों जनी। ना भौजी के देखा दादा घर चढ़बा आ जाए यार, आई हमरे रखिया। अरे दादा, ये हमें मारे हैं ददई, ये हमें मारे है दादा। ई का होत बा रे मटकी है? अरे बड़कनू का बताई, तू सब बैठी चावा पियत रही जीजी। सखवन मेहरारू आइन जे रखा यहाँ तक गइन मारी गोड़वा हथवा तोड़ डारे हैं जीजी के पटक पटक के रे दादा। बड़की जीजी हमरे ऊपर गिरे, हमार पसुलिया टूट गए बा पेटवा के। हम त जीव कचाई का, जहाँ चार जन इकट्ठा हुअत हइन, वहीं परपंच बुराई बतवाए लागत हइन, त और का होई? अब उठाई डंडवा, मारब करजवा फाटि जाई, तहार बता दी त दुनो जन के, हाँ। अब देखा था बड़कनू, अरे यही में बिराई गए हैं कि मार मार उझा करे हइन। अब देखा बड़कनू, देखा, अरे जवन मेर मार मार उझा करे हैं कि पूरा जवान के मने जुटा भाई, बच्चे गन दोनों जने ना तब पिघला हो जाए रे, में मासु हड्डिया गड्डिया पता ना लागत बड़कनू, तुसे का बताई हम। अरे भाग जा मटका सुखवन मेहरारू, दुनो जनी छोड़ छाड़ के नाता मार लठियाए का बहाई दे दुनो जन का बताया दीत है, हाँ। ए देखो, आज हम वारा नेरा कह के जा पाए। आज ये बहुत रोज रोज के धमकी, रोज रोज के धमकी इनके हम निकाल लिया आज हम। ये भौजी लगाई रहा झगड़ा लियाऊ, ये राज करो रंडो निकल जा, कहूँ पुलिस उलिस आई जाई अब पाई, तो ये अब जाए जेल का आटा खाया अब पाई वहीं बैठ के चक्की पीसे। हम तो बताई दे साहिब हम कुछ नहीं करे हैं यान। कहा जीजी तू ना रही लगा छाड़ नहीं है, हम तो खाली हुकरवे भरवावत रहे, तू तो कुल आई रहा वो बताओ, कथा बताओ आई रहा। का भवा हुआ है? क्या लगावा छड़ावा रहा ई झगड़वा? तेका बता दे पहिले, तेहका निपटारा करी हम। हाँ रे मोरी मैया रे दादा, अब गई भतारी काटो। या जीजी, कनो जुगाड़ निकालो जीजी, ना तो आज हम मार डाली जा जीजी हमारी। अब जिंदगी में लगा वह छोड़ा वह करब हमार जीजी। इन्हें दोनों भतारी काटी लगा हो जा रंडी आवाई। तुरंत मार मार उठा करे लागी हमार जीजी, हमें का पता रहा तुरंत मार करे लगी है। देखो बताई रे भाई। हे बड़कनू, अरे रुका हम गौवा मा पूछे तो क्या लगावा रहा? तेहका तो आज खैर नहीं बड़कनू, आज तो जवन गत करा जाई तेहका की दई उपना हम मंगी है। अरे रुकी रहा, पता पाई गया ना, देखा तो आज हम मारी डारा बताया दीत है। पहले तो इन्हें दुजन का सझुआई। हाँ बड़कनू जाई पकड़ लाई तेहका हम।